चली देखी तनी अमवा का हाल बा। एतना बगइचा लगावा बाटे, एक्कउ आम ओम फरा बा कि नाहीं ए साल। हे देखा हो, इन्हने नदिया गाड़न के। रोज दुपहरिया आई आई इन्हन आम तोरत है ना। भाग जा भगवती के लूटो, नहीं तब हाँ आउ मारब एक गोजी। नदी गाड़ू लोगे नान नान भाटा भरे खान आई आई आम तोरत हन। तबे कहत ही हमार अमवा कुल के तोर लइ जाता वहीं से। नीचे एक्कउ आम नाई रहि गयो, बबे बतिया नाई बा। सोचे रही यह साल अचार खटाई बनउबे, ए सबे बनई देही कुछ। दुपहरिया तो लूक चलत सोवे चाहे नदी गाड़ू लोगे आई आई आम तोरत हन। आवे दे आज तोहरे पापा के, पापा के आवे न तोहरे, उन्हीं गोजी से लतवाइत, चल के तोहरे घरे ओरहन देइत ना। जब देखा तब इनकर लड़किया आई के हमार आमे तोड़ लइ जात है। एक ठे तोहरो तो पेड़ बाटे, जा तोरत जना, अपने पेड़े में न तोरत जावा, दूसरे के में एकदम लपटियान है बलबूते, ढेला मारत जात है ना बहाई से, बतिये नाई छोड़त जात है से। जब बड़वार होए तब का हाल बा, हमें त यही नाई लगता। चार जने के बैठावे के पड़े, रखावे बिदा आम। दिन भर एनहन छेड़ भरे के हैं, लुक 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 मचाए रहत हन। घरे दुआरे जैसे माई बाबू रोक नाई लगौतन कि पढ़ाई लिखाई कइला, कुछ और कइला। नाचत जात हन गली गली। और अब हन करे माई के जाई बताई त चार गारी और देही ऊपर समय। अपने लड़कियन के ना देखी ही आई आई आम तोरत हन है। एक ठे लड़किया उनसे संभरतई नाई ना, और कन्नी क्या संभरी ही यो। चलत ही आज उन्हें बताइत है ना, कुल हमार आम उबई नान है नान बा जौन तोरवाई ना आवत हन, गुरम्मा खात हन, खवाइत उनका गुरम्मा। कहो बहिनी, तू ये बैठी हऊ, चार ठे लड़कियन के छोड़ दे हऊ, हमार कुल आम तोरत हन। अब इतना बड़ा बड़ा आम बा, कुल मारत हन, झार ने आवत हन ढेला मारी मारी। और तोहरे तीनों लड़कियन रहन, अब हम दौड़ाए रहे, भगेन है। कहाँ लुकान है, नहीं बोलावा त कनवा धई काइठ देब अब हाँ हम। जौन से भागत जात हन, मारब चोंडवई फाट जाए सब जने के। नान नान लड़कियां हन, इहे सहूर सिखावत हऊ, दुपहरिया में बैठा के पढ़ावे लिखावे चाहे करोनी कोरोना फैले बा त नाचत जात हन आमे के तरे। समझाए लू नहीं पीट के बहाए देबो नहीं सह के। तोहर चार ठे आम तोड़ लेहन तो तोहई बहुत अखरत है। इतना हमार जामुन फरा रहा, सब लड़के खान है, खीरे सीरे फरा रहा, मोट मोट कुल तोड़ ले जात रहन तब नाई। कवन पढ़ाई चालू बा लॉकडाउन में? लड़कियन के जिंदगी वैसे बर्बाद बा, काऊ पढ़िहैं लिखिहैं? लॉकडाउन में स्कूल बंद बा, कहाँ जाए पढ़ई? दिन भर लुक लुकात हन, उन्हन का करन, जौन पावत हन, रोब बिरोब इनके लिए आवत हन। तोहई हमरे यहाँ में पेड़ मिला रहा का? और सबके बाटे जातू कहन तोरवावा। एक ठे हमरे पेड़े फरा बाटे, यहाँ साल अचार खटाई पिछली साल हमरे बनबई नाई किहा रहा। अचार खटाई बिना एक ठे पेड़े बाटे, खटउआ हवे, छोड़ा गवा बा। रची बचे ते बड़वार होए तो हूँ से ले जाऊ। मना करे है का हम? कि नान के पेड़ रहा, कबहूँ आए रहू, पानी दाना नाय रहा गऊ मन। चार ठे आमई फरा बा, तोरवाई ना आवत जब हई से। रची बढ़ाई दे हो तू, खटाई अचारे बिदन ना दे त कहतू। अब हई से तोरवाई ना आवत, उहे लड़के हन कि कुछ जात तहार कुल। अनुवादिक पेड़ भहन है, हरा के लिए हुअन है सह के। नहीं त एक्कौ दिन पाउब ना त कनवई ऐठब। हम त रहे छोड़ दे, हमार बाबू होतन गोजी फटकार के मरतन टांगई टूट जात। आमे के लालच बहुत खराब होत, मना कइली हो नहीं सह के। नहीं त एकाक दिन ना कान उपार के बहुत मारब। से मार देही तोहार बाबू लाठी से, मार देही, मरवाई लाग बा। तो उनका हम ना तोड़ देबे क्या? मार देही तो। हमरे लड़कियन के हाथ लगा के देखें, छुएं। लड़कियां हन गलती कइ देहन त का भा, हम मानत है ने, अनजान हन। तोहार दू ठे आम तोड़ लेहन, चार ठे त बहुत ज्यादा होइ गए बा, मार देही लाठी से गोड़ टूट जाए। तनी हाथ लगा के देखें। तोहार जाई आम तोड़े होई, बतावा, हम दे देबे भाई। हाँ, जिन तोड़वावा हाथ गोड़ हमरे लड़किन के। तू का दई देबू? ये जितना ही आटे इतना तोहरे, तो जातुन खरीद के वही ले ले, तब खा गुरम्मा खाबू, बड़ी गुरम्मा खवासी भई हो। तो लड़किन के लहवाऊ तू न दुपहरिया भर। मेहरारू हो, तोहे शरम आवे चाहे, नान ना लड़किन के भेज देता हूँ, आम तोड़त हन। अब वहाँ कौनो डार पात गिर गए, केहू मार देहेस, तो खूब आम खाबू, गुरम्मा खाबू। समझे चाहे तोहे आए हो लौटौबू, आम बड़ी लौटवार भई हो। रची बाढ़े दे, जब बड़ा होइ जाए, हम खुदे पहुँचाए देब तोहरे घरे। एक ठे पेड़ छोटा बाटई है, सब आम ना होए, लपटियात गहू इतना कि बचे न पाए उ। बोले बोलावे लाए ना तोहे सह के, हमेशा से तू से ऐसे ही ठन्नस फानत जातू। ए बहनी, जा तू, कुकुरियस का जानी कहाँ से आई हो, तोहरे मुँहे के लागे नंगनी के। भैंसे से पड़ी हो, कहिए बियाह शादी हो जाबू, जा तू दुआर खाली होते। तोहार माई बाप जितना ना बोलते न, उतना तोहई लड़े आवत हू बिटिया बेटार होई के। तोहार खात ही का, तोहरे कपारे फई जौन तोहे भारी भई है। अब हमार माई बाबू देखे थोड़ा आवत हन कि तू का करत हू। देखी हमार माई बाबू बोलबे करही। एक तो चोरी करे है, ऊपर से सीना जोरी चिल्लात हऊ है। गलती करू, ऊपर से इतना सुनावत हऊ। हम तो इतना ही बोलते ही, बाबू होते ना तो तोहे बोलते ना, मुँह ही थुथुन देते जेन इतना बोली निकलता। अपने लड़कियन के नाय संभारत हईन, बोले ही आई हईन है। एक तो कुल आम हमार तोड़वाए न आवत हईन है। हमार आम जे खाए भगवान करे जुलाबई होए, दिन भर दौड़े खेते में। जे जे हमार आम खाए ना ओकरे कोढ़ चुए, हैजा होइ जाए सबके, हमार आम जे खाए।